गोड़वा से चल के आवा चाहे बेकइया बेकइया चल के आवा, ई हम नाई पूछत है। जे आवत है गोड़वा से आवत है, बेकइया बेकइया केहू आवत त नाई। हमार कहे के मतलब हो, कौनो काम से आई हो का? काम से नाई आई है चाची, ऐसे ही घूमत टहरत चली आए। अब तू तो जनबे करत हो, हमार मनसेधु और हमार देवर दोनों जने चला गए बम्बई कमाए। अब सासो पतोह तो है ही घर में, सबेरे सबेरे खाना बनाई ले तो सोचे चली तनी जीजी से भेंट करे आई। चाची हो, एक ठो बात कही तोसे, बुरा तो ना मनबू? का कहत हो दुलहिन? ए चाची, सब कमाई अपने बेटवन के परदेस कमाए बदे भेज देहे हैं। तो अपने बेटवा के दिल्ली भेजेब, केहू बम्बई भेजेब, केहू कलकत्ता भेजेब, केहू के माई मद्रास भेजे हैं। और तोहरे बेटवा केतना दिन बियाहे के होई गया और अबहिन तक उन्हें घरे में बैठा के रखे हो। और चाची, तोहार पतोहिया कैसन बा? अपने मनसेधु समझाए नहीं सकते कि सबका मनसेधु परदेस कमाई चला गए हैं और तू घर में बैठ के रहत है? तू चला जा परदेस कमाए, घर में कम से कम दू ठे पैसा तो आई। का करी दुलहिन, अतना अपने बेटउआ के समझाइत है कि जा तनी तहू बहरे दू पैसा कमाई धमाई के लेके आव। बहिनी, जब से ओकर बियाहवा भा तब से उ कहीं बहरे जाहे नहीं चाहत। अब तू ही बतावा चाची, तोरे बेटउआ के देखा देखी गउँवा के चार लड़का बिगड़ही ना बिगड़ही? देखा चाची, कहे तो ना चाहे लेकिन तबो कहत है, काहे कि जीजी तो बड़ी है ना और हम उनसे छोटे ही है ना। हम अपने मनसेधु समझाए बुझाए परदेस कमाए बिदा भेज सकी थे, तो जीजी काहे ना अपने मनसेधु समझाए बुझाए के परदेस भेज सकती? मान ला तोरे पतोहिया बतिया तोहार बेटउआ ना सुनत होइहे, लेकिन तू तो महतारी हऊ ना, तू तो अपने बेटउआ के डांट डपट के परदेस कमाए बिदा भेज सकत हू। अगर हमार बतिया तोहे खराब लागत होई चाची, तो जौन कुछ कहे सुने को ई लागे कह दे हमें। अरे मनई जब देखत है तब कहत है, ऐसे हमें भी कौन गरज पड़ा बा तोरे माई बेटवा के बीच में पड़े के? चाहे तोहर बेटउआ परदेस कमाए जाए और चाहे न जाए, पैसवा कौड़िया कमाए के लिए ही तोहरे घर में कि हमरे घर में देही? नाही दुलहिन, जौन बतिया कहत हऊ सही कहत हऊ, कौनो गलत बात नाही कहत हऊ। हमें पहिले केहू ना मिला, काहे अकेलिया बतावे बिना। बात है आजे अपने बेटउआ से कही थे कि जैसे सबके लड़के परदेस कमाए गए वैसे तहू जा कमा। अच्छा चाची, तब हम चलत है, जब जीजी खानवा बनाए लेही तब वही लागे आई। अरे बुधुआ के मेहररुआ तो सही आई कहेस, कौनो बतिया गलत नाई कहेस। आज ई कहा था, भियान के गउँवा चार मेहरारू आई के उनहु लोग कहें, तब हम का कहब बहिनी? जाए के ही लागे बनवारी से हम कहत है, जैसे सबका बेटवा के बहरे कमाए गए वैसे उहो जाए कमाए, दुई पैसा घर में ते आए। का रे बनवारी, ई तै का करत है? कुछ नाई माई, खाली हम दलिया देखत है, कहीं बलके न पावे, नाई बह जाए। अरे दहिजरू के नाती गदहाऊ, ये कुल करे के रह गया अब तोहई? तई अपने महतरिये से झूठ बोलत है। हमें तो आज तक पता ही न चला कि खनवा तही बनावत है। जब तई खाना बनाई सकत है, तब तो तई अपनी मेहरिया के लुगरियो कछारत होबे, चौका बर्तन करत होबे, चूल्हा सैतत होबे। अरे हम तो खेतवा में चली जाइत, हमें कुछ पता ही नहीं रहा। और हम सोचे कि कुल कमवा हमार पतोहिया करत है। तई जैसन सोचत है, ऐसन कुछ नाई हो माई। ई त घरे के कमवा हौ ना, घरे के कमवा करत है। ई कमवा मेहरारुअन के हौ कि मर्दन के करे बिन हौ? तब और का करी माई? काव करी नाही, जैसे गउँवा में सबके बेटउए परदेस गए हन कमाए, ऐसे तहू जा परदेस कमाए। कम से कम घर में दू ठो पैसा ते आए कि चूल्हे चौका बर्तन करबे ते ऐसे। कुल कमवा तोर हौ, ई कुल करे से पैसवा आए घरा में? तनिको तोके लाज शरम नाई बहे, हरदम घर में घुसुर के मेहरारू टुकली निहारत है। काव कहे माई, अब हम चली परदेस कमाई? परदेस में हमरे के बा? न हम केहू चीन्ही, न जानी, न केहू बोली भाषा हुआँ हम समझी। कभो हम बहरे गए नाई है, कैसे हम जाई? आई तही बताओ माई। गउँवा का और सबके बेटउए कैसे परदेसवा गए हन कमाए? अरे घरा से तो पहिले तै निकल कि ही बैठे बैठे तोके सब मिल जइहें। अबे जहाँ कमवा धमवा करबे हुआँ तोके बहुत यार दोस्त मिल जइहें। वैसे हो भी हम तोरे बड़के मम्मा से फोनवा में बतिया ले है, तो बड़का मम्मा कहे हैं ठीक बा, हमरे भगनवा के भेज दे, हम कहीं न कहीं ओके काम पे लगाई देब। कौने मम्मा के बात करत है माई? दिल्ली वाले मम्मा के, बम्बई वाले मम्मा के? दिल्ली वाले मम्मा के बात करत है। तब एकरे माने माई हम घर दुआर छोड़ के चली अब दिल्ली कमाई? कमाई न जाबे त का घर में बैठ के चूल्हा चौका बर्तन करबे तई? तई पहिले उठ हियाँ से और जाए फटाफट अपन बेगवा तैयार कर। आजे तोके ट्रेनवा पकड़ के मम्मा के यहाँ जाए के बा। आजे जाए के बा माई? आजे ना, अबहिने जाए के बा, जाए के जल्दी से तैयारी कर ले। और अगर जाए में तनिको आना कानी तई केहे, तो जनबे करत है हम कैसन बाही। अब त लागत भैया माई के बतिया माने के पड़बे करे। चल रे बनवारी, आपन घर दुआर छोड़ के, आपन मेहरारू छोड़ के परदेस कमाई चल। ई आपन बेगिया उगिया काहे पैक करत हन? का हो, कहीं जवइया है का? काहे आपन बेगिया उगिया पैक करत है? जात है परदेस कमाए, यही से आपन बेगिया पैक करत है। के कहेस तोहे परदेसवा जाए के? माई कहेस जाए के। चला, ई तो बहुत अच्छी बात है, तू परदेस कमाए जात है। हमहू तोरे संगा चलब। चली, अपन बेगिया उगिया हमहू तैयार कर ली। अरे, ई बहाने शहर तक घूमे के मिली, तब तो पता चले शहर कैसन होत है। तोके खुशी मिलत बा और यहाँ हमें कितना सोच सोच के हमार दिमाग खराब होत बा। खुशी मिले नाही, तू घर में रहत त हम कहीं निकर उकर नाही पाइब। तू परदेसवा कमाई जाबा त तोरे संगे हमहू जाइब। कम से कम परदेसवा त घूम लेब, कैसन परदेस हो। जाए के त एकदम हमार मना नाई कहत बा। आपन घर दुआर, आपन यार दोस्त सबके छोड़ के जाई कमाई दिल्ली? अरे चुप रहता, देखत नाही है गउँवा में कुल मनसेधुए गए हैं परदेस कमाई, कमाई के एकदम लाल होइ गए हैं। ओकरे झोपड़ी रहा, ओकरे महल खड़ा होइ गए। अपने मेहरारू गोड़े में कुछ नाही रहा, ये समय कुल गहना गुरिया से लदी बाहिन। तब सूती कपड़ा पहिनत रहिन, अब देखा सिल्कन के साड़ी पहिन टहरत हईन। और एक ठो दहिजरू के नाती तू है, घर में बैठे बैठे खाली तू ही अपन घर दुआर देखा कर। अरे चलता काहे नाई? का तू अकेलवा ही जात है? तोहे डर लागत बा? महू तोहरे संगा रहब ना। जब अम्मा पठवत हईन तो तोहे जाए में कौन दिक्कत होत बा? ई बहाने शहरवा घुमाई हुई जाए और दुइ पैसा कमायो हुई जाए। चला ठीक बा, जब तू कहत हो तो तूहू चला। परदेसवा जाए के तैयार उयार होइ जा। जाई हमहू सड़िया बदल ली, जल्दी से तैयार होइ जाई। तब तक तू और हमार जौन जौन सड़िया बा तौन बैगिया में भर ले। कैसन हो रेल राजधानी पिया राजधानी घुमाई दना। कैसन है रेल राजधानी पिया राजधानी घुमाई दना। सैया के दिल्ली में नौकरिया हो कि पिया राजधानी घुमाई दना। सैया के दिल्ली में नौकरिया हो कि पिया राजधानी घुमाई दना। कितनी सुंदर हम लागत है यहाँ ललकी सड़िया में। ए बहिनी, हमहू जाती अपने मनसेधू संगे परदेस। ई बहाने परदेस घुमइयो होइ जाए और दुइ पैसा कमइयो होइ जाए। माई रे, कुल तैयारी हम कई लिहे, अब जात है परदेस। देख बेटवा, परदेस कमाई जात है, मन लगाई काम किहे, तोके कौनो दिक्कत ना होए। और अगर तोके कौनो दिक्कत होए तो अपने मम्मा से कह दिहे। अच्छा माई, त हम चली, बहुत देर होत बा। हाँ, हाँ बेटवा जा, मन लगाई परदेस में काम किहे। घर दुआर के तनको चिंता फिकिर मत किहे, अबहिन हम हई ना। अच्छा अम्मा, हम गोड़ लागत हई, तब हम चली। अपन खाना पीना टाइम टाइम से किहू और दवाई दर्पण भी समय समय से लिहा करू। हाँ? तू कहाँ चल दिहू? अम्मा, इनके संगे हमहू तो जात हई परदेस। के कहे से तोहे जाए के? उ तो जात बा परदेस कमाए, और तू कहाँ चल दू? जब हम चले के कहे है तो एनहू तो कुछ नहीं हमें कहन है। अरे हम अपने बेटवा के परदेस जाए के कमाए के कहे है, तोहे नाई जाए के कहे है। माई रे, अगर हमरे संगे न जाए उहाँ, उहाँ के बनाए खियाए हमें? अच्छा, वाह बेटवा, बनवे खियावे के जुगाड़ पहिले लगाए लिए हैं। तोहे बनाए खियाए के और यहाँ हमें बनाए खियाए के, आ जाए के बा ओके। अम्मा, तनी हमार बतिया समझे के कोशिश कर। परदेसवा में जइहें, दिन भर काम करिहें, तो ओकरे बाद आई के खाना बनइहें। अरे, इनके संगे हम जाई तो कम से कम गरमा गरम बनाई तोरे बेटवा खिया के सकी थे। खाए पी के तगड़ न रही तो कमवा कहाँ से करिहें, पैसवा कहाँ से आए? माई रे, तोर पतोहिया सही बात कहत बा, कौन गलत बात कहत बा? काव सही कहत बा, उतना तोके सोचे के जरूरत नाई बा। ते मामा से बात होई गया, ते मामा के यहाँ खइबे, वहीं अपने मामा के यहाँ रहबे, वहीं अपने मामा के यहाँ खइबे। ए अम्मा, एक बार तनी हमहू के जाए दे ना, अपन कपड़वा उपड़वा पैक कर ले है। अबे जाए दे, एकरे बाद 10-15 दिन रहा, फिर हमें पठाए देही, फिर हम यहीं रहे लगे। अब तो अम्मा हम पहिर ओढ़ के तैयारो हो गई है। के कहे से तुम्हें तैयार होई के? बिना पूछे अपने मने से तैयार हो गयो। उ तो जात बा कमाए, तू का करे के जात हो? ए अम्मा, कहा बेटउआ कमाए जात तो उन्हीं संगे हमहू तनी चली जाई। तनी हमहू देख ताक लेई कैसन होत है शहर परदेस। कौन कही कि हम सब दिना के लिए जात है, जब मन लगाए कमाओ करे लगी तो हम चली आई। अरे दुलहिन, तू हमें सिखावे चली हो? हम बहुत सीख के बैठी है, बहुत देख के बैठी है। वो एक ठो कहावत बा, नतनी कहीं नानी से, नानी चलबू गउने। तू हमें सिखावे और बतावे चली हो? जब एक तू शहरवा में रह लेबू तो गाँव में आवे के मन करे तो हाँ। तब का करी अम्मा? तब का करबू का? जाए के घर में अपन काम धंधा करा। तब माई, परदेसवा हमें अकेलवे अकेलवे जाए के होई? अकेले न जेबे त का दू चार जने के लेके जाइबे? अरे जाए के सीख गउवन के लड़कवन से, उन्हन परदेसवा अकेले कमाए नाई गए हैं। मेहररुआ का उन्हन के संगवा जात है? तो तू दुलहिन का खड़ी होई के मुंह ताकत हो? जाए के घर में जौन काम धंधा होए कई ना आवत। जात है, जब परदेसवा हमें न जाए देबू ना, तो घरवा कमवा हमें ही करे के पड़े। अरे दुलहिन, अब तोहे का होई गे? ऐसे तू रोबू गएबू तो हमरे बेटउआ परदेसवा में काम करे में मन लागे? बहुत याद आवत रहा अम्मा तोरे बेटउआ का, इस मन नाई लागत बा। अरे दुलहिन, हमहू तोहरे मन का हाल जानत है, लेकिन का करबू, अगर हमार बेटउआ दू पैसा कमाए बहरवा न जाए तो घर का खर्चवा कैसे चले? अरे ओके भाई जाए कमाई दे, फिर एकरे बाद तू 10-15 दिन के लिए चली जाओ, घूम टहर के तू चली आओ। रोवा गावा बंद कर, घर में जौन काम बा जाए के अपन कई डाला। हम तनी खेतवा में से होइके आवत है। तनी एक बार फोनवा लगाए के पूछी, देखी कहाँ पहुँचा है। हेलो, का हो, कहाँ तक पहुँचा? रेलिया में बैठे उठे के जगहिया मिला कि नहीं? अबहिन रहिये में है, स्टेशनवा तक पहुँचा नहीं है, त कैसे रेलिया में बैठ जाई? तब अबहिन पहुँचा नहीं है, त एक ठो बात कही तोसे। वहीं से लौट आवा, काहे कि तोरे बिना हमार मन नाई लागत बा। कौनो न कौनो बहाना बनाए दिया आई के अपने माई से। कहत रहे कि हमहू के लियाई के चला, दूनो जने बोलत बतियात चला जावे, कब रस्तवा कट जाए पता नहीं चले। अब तू अकेलवे जात है, तोहार ओहर नाई मन लागत। त का करी, जहाँ है यहीं से लौट आई का? लेकिन माई अगर पूछी त का कहब? ए, कउनो एक ठो बहाना बनाई दिहे ना। अच्छा, फोनवा रखा, तब हम आवत हई। अरे, ई त बनवरिया हो। अरे ए बनवारी, तनी यहाँ सुन तो। काव कहत है माई? का रे बनवरिया, अबे तोका गए 2 घंटा नाई भे, उतने जल्दी ते दिल्ली से कमाई के चला आए? माई रे, रेलिया पकड़े हम जाते रहे हैं। रेलिया आए, बल्कि हम ड्राइवरवा के हथवा देखाए कि भैया ट्रेनिया रोके रहा। जाई दौड़ के टिकटिया कटाए आए, तब रेलिया छोड़ा। टिकटिया कटावे गए, लाइन में पड़ गए और आई के देखत है ते रेलिया चली गई। ई काहे न कहते कि तोर कमवा करे के मन ही नाई बा, ते अपने मेहरी के छोड़ के जाए नाई चाहते। अब तोसे कुछ नाई होए वाला रे बनवरिया, ते जाए के खाली मेहरारू के सेनुर टुकली निहार।